खा जाए। खीर बन जाए, आ थोड़ी सब्जी बना लीन जाए, थोड़ी पूड़ी निकाल लीन जाए, पाँच सात कन्यन का खवाई दीन जाए। हाँ हमारी बड़कई जिज्जी, उहै तो हम कहन मटरवा छील ले, आलू मटर टमाटर के सब्जी बनाई लियो। अति दूर से अयोध्या नहाए के लौट के आवा गवा दर्शन करके प्रभु श्री राम के, तो कम से कम कन्या खवाब तो बनता ही है। ये हमारी बड़कई जिज्जी, तो फिर प्रभु श्री राम के एक ठे भजनवे ना सुनाई दिए बनावत बनावत। अरे पूरी अयोध्या रस्तवा भरे में भजन गावत गएन, लौटत गावत गएन, मंदिर में गावेन, सब कहूँ तो गायन रे, कतनिया भजन सुनिहैं। ये हमारी बड़कई जिज्जी, मने नहीं भरते, ऐसा लागत कि राम भगवान प्रभु श्री राम के भजन सुनते जाए, सुनते जाए, सुनते जाए। हाँ। मैं कहाँ, मैं कहाँ बिठाऊं राम कुटिया छोटी सी, मैं कहाँ बिठाऊं राम कुटिया छोटी सी, मैं कहाँ बिठाऊं राम कुटिया छोटी सी। हो कुटिया छोटी सी, कुटिया छोटी सी, मैं कहाँ, हो मैं कहाँ बिठाऊं राम कुटिया छोटी सी। हो गंगा से मैं जल ले आऊं, जल ले आके चरण धुलाऊं, जल ले आके चरण धुलाऊं। हो तुम चरण धुलाओ मेरे राम कुटिया छोटी सी, मैं कहाँ, हो मैं कहाँ बिठाऊं राम कुटिया छोटी सी, मैं कहाँ बिठाऊं राम कुटिया छोटी सी। ये हमारी बड़कई जिज्जी, बहुत नीक भजन लागे बड़कई जिज्जी। ओई दिना बड़कई जिज्जी अयोध्या मइहाँ जब हम पंचे सब जनी भजन गावा रहे, तो हमरे जितने भैया बाबू बहिनी लोग रहे, सब जने वीडियो देखिन रहे, तो बहुत तारीफ करिन रहे, हाँ बड़कई जिज्जी, कमेंटवा मइहाँ। हाँ रिया, पढ़ेन तो हमहू रहे बहिनी होरी, सब भैया होरी बहुत तारीफ करिन रहे, सबका thank you जत्ते भैया बहिनी लोग तारीफ करिन रहे। खाना वाना बन गया, तो खाना वाना निखारत जा, हमका पंचन का खाई लागी भूख है। अक्किल साउर नहीं तीन के तीने भौजाइन के कि नंद लोग परिया ला खाना वाना निखारी, टेम होई गए। भतार काटा लोग, खपड़ी पाए आई उहारा भुजिया, जब देखा जब बैठी हैं खपड़िन पइहाँ। नीचे उतर के बात नहीं कर सकती, जैसे विमान पुष्पक से आती ही जाती हैं हमेशा, हमेशा जब अइहाँ जब वही छपरवा बैठी हैं। हमार छपरवा टूट डारा, टूरी के चली जा ससुरे अपनी। भतार काटा लोग आई हैं खाए, इनका नहीं जान पात कि कन्या कुंवारी खाए कहिया बनाए रहन खाना खीर पूरी सब्जी, उनकी बाद ही जौन खवाउबे तुमका पंचन का, बैठा जा झुराओ। का काहे बैठा जा झुरा? मने ख्याल नहीं ना, कन्या कुंवारी को कई दिना तुमका पंचन का खवावे कहिया। अम्मा से हमारी परमिशन लिया रहा कि अपनी आपई कन्या कुंवारी खवावे जातू है। इमा तुम्हारी अम्मा से परमिशन लिए का जरूरत ही? चली जाना ही एक एक पटकना लगाउबे बहिने, कन्या कुंवारी खाए मइहाँ परमिशन लई। अरे चंपा बच्ची, चमेली बच्ची होरी, अरे कम से कम लौट के आन है प्रभु श्री राम खिया से, गांव से, अयोध्या से, तो कम से कम कन्या कुंवारी खवाई दई, हमार सफर एकदम बढ़िया सफल होइगा, तय होई गवा है। अच्छे से हम पंचे निपट आयन, दर्शन करी आयन है, प्रभु श्री राम अपने घर में दर्शन दई दिन, तो तना तो हम पंचे हक हइये कि कन्या कुंवारी खवाई दई, चार ठे कन्यन कहिया बैठाए के पूजा पाठ कई दई। उमा कौन पूछे परमिशन लिए कौन जरूरत ही सासू अम्मा से? दू चुरका है, ई नहीं कहती कि हमरे भूख लागी तो हमका खाए के हाली से दई दियो। परमिशन लिए का जरूरत है? खावा का ना मिली, जा बैठल जाए। जल्दी 12 न बज जाई है, जल्दी कन्या उन्यन का ना पूंज जाबे, ओके बाद तुमका पंचन का खवाउबे, जा बैठा जाए, खावा का ना मिली आज। देख ली है रे अम्मा, तो पता है कई भी कहती तो बिटियन का खाना पानी ना दिया है, देख ली है, मने कन्या ज्यादा जरूरी है। तो यही में काहे का कौनी बात है? कन्या आई, कन्या पूंजा कहे तो कन्या खवाई दिए, ओके बाद जौन है तो पंचे खाई लिहो। इमा कौन ब्याजा करती? ठीक है, तो पूजा पाठ कर रही घर में, करे इनका चाहिए। अब का तुम्हें पंचे के ना खुद पूजा पाठ करी हो और ना करे दिया हो। मने तो वहू अम्मा वही वही अपनी पतोहिया उनकी ओरी बतलात है, मरिहै जल्दी मरिहै। हाँ, एक दिन पानी का ना पूछिहै तोरी पतोहिया, जौन सर पर चढ़ाए अपनी पतोहियन कहिया, देख ली हम, बहुत जल्दी मरिहै तो। नानी होरी, शरम ना आवत होई महतारी कहिया, यही भी तो सरापा बा, शरम ना आवत होई। मरिहा मरिहा लगाए सरापा, तो पतोहिया सरापा, हिया बिटिया सरापती नानी होरी। ये एमा शरम कौन बात के, जौनी तना करम कर रही है, तना भोगिहो। अपनी बिटियन का नहीं ध्यान देतू, पतोहियन का ज्यादा सर पर चढ़ाया हो, तो भोगिहो, बहुत अच्छे से भोगिहो। ज्यादा हमारी सास कहिया भड़काओ ना, नहीं बहिन दियाबा या वही छपरा पर से ढकेल ढकेल, वही पटकना लगा लगा बतौबा या अच्छे से। न खुद जीहैं अच्छे से अपने ससुरे मइहाँ, न हमका पंचन का अपने ससुरे मइहाँ जिए दिया है। जा अपने ससुरे मइहाँ बैठा जा, हियाँ बैठे कौनो जरूरत नहीं। खिचड़ी पिचड़ी करे आए रहे, खिचड़ी कबहिने होई गई, अबहिने बैठी परी हो। बना ले तीनी पतोहिया बनान के, कन्या वन्या बुलाई लिया, अच्छा काम कर तू, ठीक है। कन्या वन्या पूंज लिया, हमार परमिशन लिए हमार कौनो जरूरत ही नहीं रही। आ जाए के कन्या वन्या पूंज के, आ वही के बाद ही कन्यन का खवाई दिया, जौन बचे तुम पंचे खाई लिया, इनका नानी उनका दूनन का दूनन का आज खाना ना दिहो। जौनी तना बतलाती ना, वही तना इनका भागे। खाना ना दिहो इनका आज। ए अम्मा, ई का गात? बिना गाना गाई तो हम रही ना पउबे ये हमारी चंपा चमेली बहिनी होरी, कतनी नौटंकी बाज, ई त लड़िकवन से ज्यादा डरामेबाज है। नहीं अम्मा, ऐसा ऐसा सजा ना देना, हम त भूखा नहीं मरी जाबे। कहूँ ऐसा ना हुए हम बेहोश वेहोश होइ जाई, अस्पताल मा यहाँ भर्ती करावे का पड़े। हाय अम्मा, एम्बुलेंस बुलवावे का पड़ी जाई। नहीं, हमका खाना जल्दी से देवाओ, बहुत तगड़ी वाली हमरे भूख लागी। उ नौबती नहीं एम्बुलेंस बुलवावे कइहाँ, ई नौबती आई ना तुम्हारे ससुरे मइहाँ फट से पहुँचाई द्याबे, करावा जाए तुम्हारे ससुरे वाले दवाई। कौना हुआँ ठेका नहीं ले तुमका खवाउबो करी, यहाँ रखबो करी, दवाई पानी कराई। देख ले रे अम्मा, देख ले, कहीं बतलात गुट्टा ही तो पतोहिया, देख ले रे अम्मा, इका सुधार ले अम्मा, इकी वजह से हम हियाँ नहीं रही पाइत, हमका हियाँ रहे, हमका नहीं जाए का अपने ससुरे अम्मा, देख ले, देख ले गुट्टा ही का अपनी। हलवाई के पटिया खाए खाए होई रही, ई नहीं सब प्रत्येक सवेरे सवेरे उठ के भौजाई हुन के साथे हाथे लगे मिले, साथे बाटी बराटी के काम कराई लियो। अरे परी रहतू हियाँ नैहरे वहियाँ, तो वही तना करो, हैं? काम कराई लिया तो हियाँ नीको लागे तुम्हें भौजइवन कइहाँ, चलो रही रही बहिनी होरी अपन हाथ बटौती साथे साथे। अब बस दुआरन दुआरन घरवा ना दियो, आए के बस जगह गच्चे से बैठ के खाई लियो बिना नहाए धोए, फिर निखरी जाओ। यह तुम्हें पंचन के धंधा रहत है। अब वही जगह गुठली बच्ची आवत, तो देखो बिटिया हमार कत्ता धंधा करावत ही तुम्हें भौजाई हुन के, तुम्हें भौजाई हुन के साथे सब कुछ हिली मिली करत है। यही तो वही का मुहाती है, तुमका पचक नहीं मुहाती है। तुमका दुइ जन को कुकुरियाऊ, तुम कुकुरियो बिलरियो से कम नहीं ना हो। बहुत हरामखोर, बहुत हरामखोर। बोलाई रही दमादन कइहाँ, पठाई जाओ हियाँ से, छुट्टी मिले। नहीं, बिल्कुल सासू अम्मा, ई बात तो बिल्कुल सही कहे। नंदोई जी का बुलाओ, इनका लई जाए, बहुत इतने दिन से परी रही हैं। नहीं तो खिचड़ी करे आई, खिचड़ी बहिने इनका खिचड़ी न होई रही, इतने दिन होई गई। अना करिए तो फोन नंदोई जी का हम लगाई, कहा था फोन, फोन लगाई, इनका बुलाओ, इनका लई जाए आए। लगा रही फोन, लगा, लगा फोन, बात करी। के नहीं अम्मा, बात ना करे, वो टकलुआ के बापा से, हम ना जाबे अपने ससुरे अम्मा, वो अम्मा समझे कोशिश करो, हम ना जाबे अपने ससुरे, हाँ। लगा, लगा रे छोटकी, लगा फोन की हम लगाई अपने मोबाइल से। लगाओ तू नहीं, तुम ही लगाई दियो मंझली जीजी, हमारे के बैलेंस हवा नहीं वैसे। हेलो, हेलो। ये अम्मा रोक ले टकलुआ के बापा, उनका ना बोला, हम ना जाबे ससुरे। वो काम करे के परी, ठंडी में बासन मांजे के परी, चौका लगावे के परी। हम ना जाबे अम्मा, वो रोक ले अम्मा। अम्मा बोलाई सुना अपने दमदन का, हमारे भतारन का बोलाई सुना, हम ना जाबे, हम ना जाबे अम्मा हो। ये अम्मा रोक ले, रोक ले वो अम्मा, जौन कहिया जौन करबे, फोन ना लगाए, आने वाने ना आवे के वहाँ पचा ना जावे, ठंडी में ये बहुत ठंडी लागत काम धंधा करे मैया। अम्मा तोरे गोड़न गिरी, तोरे हाथ जोड़ी, अम्मा रोक ले, रोक ले, प्लीज अम्मा हो। ए अम्मा रोक ले। हेलो, हाँ नंदोई जी, हाँ मंझिला बोली थे, मंझिला। हाँ, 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 हाँ। अरे भैया, खिचड़ी उचड़ी होई गई, कल ले जाइए अपनी अपनी मेहरिया न का। आ जाए, आवत हो, संझा ताई। अच्छा, अच्छा, भले, भले। हाँ, हम तैयारी कर, बनवाई दिया, बनवाई दिया बे। कौनो टेंशन वाली बात नहीं, ना जाओ फिर। कह दे आ जाए, जल्दी ले जाए नानी होने का, ये बहुत परेशान कर लीन, हुए उबवाए, हुए लठियाई जाए तो इनका समझ में आई। चलो ठीक है जीजा, फिर आ जाओ जल्दी से। हाँ, हाँ, हम झोरा झटका तैयार करवा दिया भाई, आओ। आओ, आओ, आओ। आए ना, दुई जनी कपड़ा लत्ता अपन अपन पैक कर लियो, कहीं नहीं नंदोई जी। सुनाई पड़िगा हुआ तो जा अपन अपन तैयारी बना, बहुत हियाँ उबैली है दुई जनी, जाओ। ना काम करावे का, ना धंधा, बैठी बैठी खाली लीले का, ऊपर से कानून है और सास पतोहन में लड़ाई करवावे। जाओ यहाँ से भागो, कोनो जरूरत नहीं, नहीं रहे का, ये नहीं तो।